हमें दूसर ना चाहिए हमरे भौजी, ये पहिन के जाबे हमरे भौजी। जानू बिट्टी। हाँ। हे देखा ना, हम ई सड़िया लेत ना रहे, जानू, तोहार भैया हमें लिया के गए रहन बजारे मलहनी घुमावे। अब का कही ते, अब हंसबई करबो नंदई यहू तो का, हमें कौनो उनाई लाग बा? हमें कहे दिल जानी तोहरे ऊपर बहुत अच्छी लागे, कहे नाही तू लाई ले, हम कहे नाही हम ना लेबई। जानू हम सोचे बिट्टी अगर 1-1000 के ले होई तो पाँच ठे मिलते, जानू ई 5000 का हवई है। अरे तब तो तोहन लूट लिहे बा। कब है? जाए दा, अच्छा, लेकिन अच्छी बा, हमरे ऊपर निक लागी, दा, हम ले रख देते। बिट्टी, लूट लेहब का जनम करम। हाँ, ठीक बा, हम रख देते हैं। हाँ, धई दे, तू अपन पहिरू। हाँ, ये हमारे खेलना ना बाटी बेचारा ना सास नाई, कौन बात ना बाटे है, माई तो ना हम बानी पाओ, ई बात ना कहबई, लेकिन जौन कुछ हो सकत है, जब मुँह खोल के कहत हिन तो हम दई देइत है, कोनो बात ना बाटे, पहिरे दे, जाए दे, ननद हईं जाना बिटिया समान ही पहिरे। चल, मम्मी भैंसी कोयर पानी कई दे। अरे राम हो। नहाने खड़ी रहा तू कुल ना, छन पे छन, छन पे छन, बिना चहर्रन देहे ना खाई, बिना चहर्रन देहे ना खाई। इनका से क्या देखा, ओए, खड़ी हो जा, जैसे मार खाई जाबू तू। बतावा ले, एकदम चहर्रमा चाहे, ला तो हम ले, हाँ। इनका से दारू चाहे, पिसान चाहे, भूसी चाहे, कोनी चाहे, हाँ, दकैया, हमार भैंसिया तो रहा, यहाँ दकैया। का डेरात हू? जैसे लागत है, दूसरे के हू। मोरका पाही, मोरका पाही। क्या बात है? पटावा नहीं। सोचे कहा कहिया तो भाई सबकी हम बेच देबै। ए भैया। का भा? तोहरे लगे एक काम से आए रहे। अरे कवन काम बा? बताई ना, भौजी जात है ना वॉशिंग मशीनिया में कपड़ा धोवे। हाँ। हम सोचत है ना, ओका कह दे यूज मत करे, हम ओके ले जाब अपने घरे। तो का भाई यूज कर ले तही अपन जवन है, चल भरिया, देखत हूँ घाम लागत हमरे। हाँ, अब अच्छा हम आई जा। हाँ। तोहरे तो घाम करिया हो जाबा। धोवे दे, धोवे दे, ऐसन कर, धोए ले उहे लेके चली जाई। नहीं तो पुराना हो जाए तो हमरे घरे वाले कहीं पुराना सामान लेके आए बा। अच्छा चल, कौनो बात नाई ने, ले जाई। कह दे यूज मत करे ना। और सुन, त जाई अपने जब ससुरे ना, तोरे खे ननद बा ना, त अपने नंदे के जान थी का दी, तोरे साथे बछवो दे दी, ले जाके अपने नंदी के दे दी। बक बछवा ले जाबे, ऐसन भाई त कत्तो ना मिली, बछवा का करब? अरे तोर ननद है, दे दी चो मार के। मेरे ननद के पीछे मत पड़ा। वॉशिंग मशीन ही है ना? हाँ, वॉशिंग मशीन ही दे दी है, और एक ठे साड़ी ले ली, एक ठे साड़ी और देवाई दी है। और? अबहिन जब जाब तब बताई, अबहिन कहा थी ओका यूज न करें। ओए, का बतावे कि हाथी घोड़ा ले जाबी, क्या है? नाहीं, अब जानत है, पियत पावत है, घर दुआर बा नाहीं हमरे, अभी यहाँ अलंका पलंका देखत है, तो सोचित हमरो तो होई जात तनी मनी घर दुआर। वैसे बहिन, जितने पावे उतने कमाई लाग रहत है। हाँ भैया। कुछ नाहीं बिट्टी, कहत है, ते टेंशन जिन ले, तोहका बिना तो कुल हम गाजे यही ने। कुल गाजे रहता तो मड़ई घरे में न करता भैया, जाए दा तो अपन नाहीं देत है, लेकिन वॉशिंग मशीनिया दे देबा, ड्रेस व्रेस धोवे में लड़कन के दिक्कत होत है। अच्छा चल ठीक बा, दे देब। ना? हाँ, पक्का ना? हाँ, हाँ, पक्का दे देब। भौजी से मत बताया। हाँ, भौजी से ना बताओ, टेंशन जिन ले। खाली कह दिए यूज मत करिए, बस हम ढाला मंगाए देब। ढाला? हाँ। चल ठीक कर, हम ही चोरी से कह देब, त बोली जिन खाली। हाँ, हम बताइब ना। हाँ जी। ठीक बाटे। हाँ, और कुछ नहीं चाहे ना? नाही, अबहिन के लिए इतने बाटे, और फोन ओन आई तो उठाया मत, हम बतियाई लेबे। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ, ठीक बाटे। चल, ठीक, बुझा। बहनियो ठीक कहत है, बेचारे के ले गए मड़ई में, कह दे जवन है गरीबे घरे, अब जवन मांगत ओका दे दे, कम से कम खुश तो रहा यहीं से, जवन चाहे ओका कुल गाज दे। एरी फ्रिज, वॉशिंग मशीन, ऊलर कूलर, अंखा पंखा जेतना चाहे, कौनो चीज के ओकर कमी न करब। अब कहत है बहिन, बैठ बतावा, लावा, दे देबै, कौनो दिक्कत ना है। चला ठीक बा, जब जइहें तब जइहें, अब भाई थोड़ो जात है। ई कपड़ा धोइ ले, मारा रहे कुल लड़कन छिदिर बिदिर कइ के धइ देहे हन, हैं? दुइ ठे, हे भगवान, हमार बिटिया बेटउआ ना एकदम जैसे जना लेथार के धइ दिए थन कपड़वा। एक दिन हमहू पहिर लेइत है त हमरा उअरे हो मार कुल गंदा मंदा होइ जाते। एकर पापा कबै कपड़ा धो। कहाँ लेके जात हउ कुल? धोवे लेके जात ही, और कहाँ जात ही? नलकवा पे ना? कैसन नलकवा पे? तब कहाँ धोवे? वॉशिंग मशीनिया में चलब, खपस के झन से ना देब, झुराए जाए। नाही तो वॉशिंग मशीनिया अब जिन फनावा। काहे के? ओइसे कहत है, धो जिन वॉशिंग मशीन में। तू कहे का चाहता है बिट्टू पापा? अरे पगली, हम ही कहत है ने, वॉशिंग मशीन जिन फनावा, तू कपड़ा धोए ले तू ऐसे हाथे कहीं। हाँ, तोहरिया काम करत करत ऐसे ठेहरी सरकत है, तू कहता है कि धोए ले वैसे। हाँ, पुरनिया होइ गया हो ना, तो हाथ ठेहरी सरकत है। कहत है कि वॉशिंग मशीन जिन फनाओ तो बात ना समझत, गप, गप, गप। आखिर तू कहे का चाहत है? कहे हम यही चाहत ही है कि हाथे कहीं कपड़ा धोई ले और वॉशिंग मशीन जिन छुआ। हाँ, हाँ, ए तब का, हमार माई बाप पागल रहेन ना, जौन हमका वॉशिंग मशीन देहे रहेन। जब हाथे से रगड़े के रहत, केथा बदे वॉशिंग मशीन देहे रहेन? अरे देहे रहेन, उ ठीक बा, हाँ। लेकिन हम कहत है कि अगर नलकवा पे जाके धोई लेबू, तो कौन बेजान होइ जाए? हे देखा बिट्टू के पापा, हाँ। एक बात बताई? बतावा। हम अबहीं से आपन जांगर खिवाउब ना, अबे बड़ी से उमर समय परीब, समझा कि नाहीं? हम कपड़ा हाथे से ना धोवत हमें। कैसे हर बार नजर मिलैबू? यही भी ना तो कहत कहे का चाहत है, हमका ई बतावा। जैसे कहे के मतलब इहे कहत रहे हैं, हम बिट्टी कह दे है वॉशिंग मशीन के ले जाए अपने ससुरे। अच्छा, ई बात बा। हाँ। बिट्टी बदे इतना मोहात है। हाँ, अपने बिट्टी बदे मोहात है। तो बिट्टी हमसे खुदे कहे होतिन कि भौजी, अरे हो, वॉशिंग मशीनिया हम ले जाब, तो हम खुदे दे दे होइत। इतना तोहसे कहे कौन जरूरत रहा? अरे, अगर हम ओकर भाई है, कहिन देहस तो कौन बेजान बात है? हऊ हमरे नैहरे के और मालिक तू बनत हा। ऐसे लागत नैहरे से लइके आई हऊ, यहाँ से खर्चा ना आई भा बाटे, ये बार गवाई रही हऊ। हाँ, मानत है खर्चा भा बाटे, लेकिन ई बतिया बिट्टी के हमसे खुदे कह दे के चाहत रहा। अरे बिट्टी ना कह दिन तो का करबू, जबान खींच लेबू? जबान खींचे के ना कहत है, लेकिन धोए ले तो का भा बिट्टी ले नहीं, नहीं, ओका एकदम जैसे कोर्रे लेबल चपका बा, वैसे रहा के चाहे, वैसे लेके जाए। अपने बहिनी बदे तू इतना पच्छ लेत ह ना? अउ वह हमार बहिन रही, जब शादी में देवे के भा, शादी पड़ा रहा, कहे कुछ दे दे बिट्टुओ के पापा, त कहे कि चला का देवाए। हाँ, तोर भाई भिखमंगा जवन है, दे दे, एक टुटही वॉशिंग मशीन मार देत हऊ, दोहानी मारत हऊ कि बहुत नैहरे से लइके आई, नैहरे से जनावत अही। देखा बिट्टू के पापा, हम कुछ कहित ना, हरदम हम जबान ना लड़ाई, समझा? जैसे तोहार बहिनिया पिरात ना, वैसे हमरो बहिनिया पिरात, तोहार समझा? बहिनिया पिरात त का, जैसे लागत कहे के खाली साली आधी घरवाली होती, लेकिन कौनो काम के है ना। चलित गइन है, जीजा कक्को दाएं पूछिन। जीजा कक्को दाएं पूछिन, जैसे तोहार बहिनिया जना हरदम यहीं रहे आई है, हरदम। तबे तो जवन जब देखा तब। तबे तो देता ही ने। चला ठीक बाटे, ले जाता ही, हम कचार पछार लेबे, हरदम देख के सुलगते रहत हन। जौन जौन कहे, एक है हमार बहिन बाटे, अरे सरवा दसो 5000 ही गए है, अब परी रहते, झूठा खटिया कर तोड़बू, दे दिए तो कम से कम ले जाए, धोए तो अपन। ना कुल कामे से खलियाए गई है, बिट्टू के पापा अबे गए हन एहर कोहर घूमे टहरे, बिट्टी कतौ गई होइहीं सखी सहेली में, अब रील बनाई ले तब। कवन गाना पर रील बनाई, हमरे त गानवा नाई आवत बाटइ है। चला, ऐसे ही हरो हर जवन मन कहे जवन बनाई ले निक नेवर। चालू कइ ले अब। रंग बरसे, रंग बरसे, भीगे मंडप वाले, रंग बरसे, हो रंग बरसे, भीगे मंडप वाले, रंग बरसे। मंडप के आरी आरी कुर्सी लगी है, मंडप के आरी आरी कुर्सी सजी है, कुर्सी पे बैठे मेरे भैया देवर तरसे, रंग बरसे, हो रंग बरसे, भीगे मंडप वाले, रंग बरसे, हो रंग बरसे। भौजी। का बिट्टी? कैसन रंग बरसावत हौ? अरे बिट्टी, कुल कामे से खलियाए गे, हम कहे एक रील बनाई ले जानू। फगुआ जैसे जैसे आवत वैसे वैसे तोहार रीलिया वायरल होत बा। अरे बिट्टी, जानथू अब सब नवा नवा रील बनवत रहत, हम कहे हमहू बनाई ले रच के डाल दे फेसबुक पे। लेकिन एक बात बताई भौजी। कहा बिट्टी? दुनिया एक ओरी, तहार रील एक ओरी, तहार त एकदम बढ़िया रील रहत। अरे नंदो, तोहू ना गजब बखानत हो। सही कहत है। तहार भर पंचायती में बैठ के रील देखे चाहत देख ला, लेकिन हाँ, देखा तू परदेसवन वाले अट्ट कट्ट पहिन के नाचत हिन, अच्छा नाय लागत। अरे हे बिट्टी, जानथू अब हमार मजे के उमर होई गे जानू बहिनी, अच्छा नाय लागत अट्ट कट्ट पहिनब जानू। लेकिन एक दिन पहिन ले तू ना, अच्छा लागत। तो तोहर भैया जौन बाटेन, हमरो बहुत पहिले मन कहत रहा पहिने के ना, तोहरे भैया से कही हमहूँ के लइ अउता, जौन के अस्कट्टवा होत है, जानू। का अस्कट्टवा के स्केल्ट का? ओ हाय रे बहिनी, हमरे ना आवत जानू, बहुत, बहुत, बहुत कहे तोहरे भैया से, ना सुनेन, कहा दिल जानी, अब तोहरे ऊपर अच्छा ना लागत अस्कट पहिरबू जानू। ज्यादा अच्छा, लेकिन सड़ियो सुंदर लागत है। हाँ बिट्टी, अच्छा लागत बाटे है। बहिनी, एक ठे तुमसे बात कहवइया रहे जानू। कौन बात भौजी? नाराज न हो बिट्टी त कही। नाही भौजी, तुहू बाटो। कहत रहे बिट्टी, वॉशिंग मशीनिया में हम जात रहे कपड़ा धोए ना, तो तोहार भैया कहाँ कि वॉशिंग मशीन में कपड़ा जिन धोऊ। हमार भैया फुकावे लाइल बा, बताई। त ई बतिया बिट्टी तू हमसे खुदई कहे रही हो, तू हम तोहे बदे कौनो बात मना करी था? हे भौजी, बताई ना। हाँ। हम उसे भैया से कहि दिहे रहे। हम सोचे तोहरे नैहरे के तोहार भैया बाऊ इतने प्यार दुलार से दिहे, तकलीफ होत है ना, एकरे वजह से, डर के वजह से ना कहे भौजी तोहसे। नाही बिट्टी, एमन कवन बात बाटे, कवन डर? हाँ, भाई भौजाई में कवन डर? और अपने नैहरे काहे डेराई? हम तो अपने नैहरे ना डेराई, कौनो चीज मांगे के रहत है तो हम माई से, भैया से, भौजी, ज्यादा कही तो हम अपने भैया भौजी से कुछ मांगी थ, माई बाबू से तो कुछ कमई कही थ। जानू, तू इतना लजावा डेरावा जिन करा, जानू, जौन तोहे कहा करे माई ना है ना, बहिनी हो, हम माई तो ना बन सकित ना, लेकिन भौजाई है ना, माई के फर्ज निभाउब तू, जानू, इतना घबरावा जिन करा। नाही भौजी, बस उहे डेरात रहे ना, तो हम सोचे भैया से कही, भैया डटिहे चल जाए, तू अबहिन सड़िया एक दिहे रहू, तबे ना सोचे। त का भा, सड़िया देहे रहे त जौन तोहर मन का है, जौन तोहे अच्छा लागा कर, तू मांग लेवा कर। हम नहीं। अच्छा, ए भौजी, तब एक और बात कही। कहा ना बिट्टी, जौन कहे के होई। गुस्साऊ मत। काहे गुस्साबे, तू कहा ना। बहुत डर लागत बा। अरे बिट्टी, तू कहा ना। हे भौजी, एक बात कही। कहा बिट्टी। डर लागत है। अरे डर कौने बात का, तू कहा ना जौन तोहे कहे के होई। कहत रहे जब बच्ची भय रहा त एक कारी नाकी मगज दे दिए रहू। हम कहत है ना, इसे लकिटिया इहे वाला हमें दे दे तू। लाकिट? हाँ, इहे दे दे तू, हमें बहुत सुंदर लागत है। लेकिन बिट्टी, आपन सुहाग केहू के ना देवे के। सुहाग का भैया तोहे दूसर बनवा दिहे, यूज भारी बनवा दिहे, हमें बहुत निक लागत है। हाँ, ठीक कहत हऊ बहिनी, लेकिन सुहाग ना देवे के बिट्टी, बहुत तब ना देबू? ना देवे के, दूसर कुछ मांग ल ना। नाही, हमें इहे चाहिए। बिट्टी जानथू, ई सुहाग के निशानी है, अगर एका केहू के दई जात है ना, तो जानथू ओकर मतलब का समझा जात है? तू भैया से कह के नया ले लू, हमें एके दे दू। ठीक बा? हम कहाँ इनका समझाई, ये समझत ना हइन। इनके मन में तकलीफ भी होए, हम का बताई? देबू कि ना भौजी? बिट्टी जानत हो? का भे? एके ना दब, एकदम ऐसे सेम ना, हम तोहरे भैया से कह देब, दूसर बनवाए देही। चला ठीक बा, अगर आई जाई ठीक बा, नहीं तो लेकिन हम जात जवाब तब इहे लेबे बताए थे, अगर ना आए आए जाए बिट्टी, दूसर हम खरीदवाए देब, एका ना देवे के। हम तो खुश है। चला ठीक बाटे ना। हाँ। और खाओ हो कि ना तू? हाँ, खाए है, बर्तन उर्तन हम माज दिए है। का करे तू बर्तन माजे लागू? हम क्या, तू ही दिन भर करत हू तब कह दिए है। हे भगवान, हम दिन भर करत रहित का, हम खिया जबे का? नाही, इतनी नीक भौजाई हमार बाटे त का कहिया। चला, अपने घर जाबू त तोहे त करहे के परे ना, जब तक नैहरे हो तब तक त तू राज कैला। नाही, राज का कैले भौजी, अब बस तो बाटे, जब जाब तो जाब। जानू बिट्टी, हाँ। तू काम साम जिन किहा करा। बिट्टी, नंद भौजाई के बात ही ना खत्म होत है। कहत रहे बिट्टी ने, तब तक आपन तैयारी कैली। ऊ काहे के? ससुरे सहरे फोन आए रहा। हम तो मना कर रहे ना कि फोन मत उठाए हमार। का भा बिट्टू पापा? अरे घरे से इनके फोन आए रहा है, कहे न का कहिया तो विदा कह दे, तब का करी, मना कह दे। जीजा कह रहे हैं? हाँ। हम अबहिन न जाबे। करी पगलान उगलान है का? का पगलान है? इतनी जल्दी फोन आई है, हमें ना जाए। हम मना कर रहे तो नैहरे से हमरे, ससुरे से हमरे फोन आए तो उठाया मत। जेकर घर दुआर लायक रहत है, घर परिवार अगर पूछत है तब तोहे भार परत है। हमें ही निक लागत है। मड़ई भले बतका, लेकिन पूछत है न। अपने मचानम रहबा, हमें मड़ई में रखत है। ए बिट्टू पापा। हाँ। कह दे, तो एक आध महीने बाद ही जइहीं। अरे कहत है तो जौन है, चली जाए, फिर बाद में लिया आओ। जैसे तोरे कपारे पे रहत है, हमें भेजत है जबरी। अरे भगवान, हमरे कपारे पे नाई हो, घर दुआर बना रहे, भाइयो भौजाई पूछी है। झाड़ू पोछा बर्तन तो करत तो है। समझ ना पावत। झाड़ू बर्तन पोछा कर, झाड़ू बर्तन पोछा रहत करे के, ससुर तोरे फोन आवत त तू जा, तैयारी कैले अपन। ए भौजी। का बिट्टी? समझाइबू एन्ने, हम अबहिन न जाबे। बिट्टू के पापा, उनकर ना मन कहत, इतना दिना रहीन त कुछ दिना सुस्ताए लेवै दा। त आपन वही बतियाए तो का, जब ज्यादा हो कह दे जाए के बा त जाए के बा। बिट्टी तोहईं जीजा से बात कैला। उ नदी गाड़ा मनबे न करी। नदी गाड़ा मन में इहे कुल है जबनी है, इहे तोहका सिखाए है। ऐसे ना कहे के बहिनी जानू। उ मनबे न करी है। मनबे न करी है। हाँ तो चुप मार के जा, तैयारी कर तब जा। ठीक बा, तैयारी करत है, हमार चैनवा कहाँ बा? अरे चैनवा चाहे? और का? चल चैनवा लेते आओ। हाँ, चला ठीक बाटे, तब कब आवत है ना, आजे भियान? आजे आवत है। आजे आवत है? हाँ। तो बिहान बोला लियो तो सुबेरे। तोर बुढ़िया मुँह बाए बा, जात बा। मरे वाली बा? हाँ। जानत हू बहिनी, हे देखन ससुरे जाए के पड़े, जानू बहिनी। हे देखा मछरी के चूर चार, मकरा के रोटी, धिया जियरा पोढ़ करा, ससुरे के रोटी। जानू बिट्टी, ससुरे में अपन घर है, अपन एकर मतलबवा का ह? एकर मतलबवा इहे है कि आपन घर अपनइ होए, नैहर ना काम दे, जानू। सासू ससुरे का, अपने आदमी के, सबका सह सुन के चले के पड़त है, जानू। हमरा उ अम्मा रहिन, तोहार माई रहिन, बहुत कुछ कहत रहिन, चली गइन, वो तो स्वर्गे गइन, हम नरकेन बाई, अब कहइ न चाहे उ बात। जानू बिट्टी, आपन घर अपनइ होत है, नैहर कई दिन काम दे। हम इहे कहे चाहत हई। बिट्टी, हम जात हई, और कुल तोहका जौन तैयारी करे, कह देब, आपन तैयार कपड़ा लत्ता धइ के। चला ठीक बा, पैक कर, लेकिन हम जवइया ना रे। अरे ना जवइया ना। तू झूठे रोवा तू ना, कि तब तो रोवत हुआ। चुप रह तू। चुप कराओ रे, हम चुप रह तू। चुप कराओ ते। चुप रह बेटे, ऐसा ना करे के। तब चला 5000 वाली सड़िया दे दा। चला हम देत ही ना तोहे, तो हम दे दे 5000 वाली सड़िया ना, और जौन हमार अच्छा लगे सड़िया तू लइ ला, तू रोवत काहे हो? मंगलसूत्र हो चाहे तो चला पहले दे दे तब बता। चला ठीक बा। नदी गाड़े कहे रे, जब तक अपन काम बना न ले, तब तक फोन मत करे। कहियो झूठे फोन करे। कुछ कहत हो का बिट्टी? नहीं भौजी, याद आई बहुत। तू चला मुँह धो, हम आवत हई। ई हमार ननद ना, इनके ससुरे में अच्छा ना लागत, पता नाहीं कब तक नैहरे में खूंटा गाड़े रही। इनका हम बार बार समझाइत बहिनी, आपन घर अपने होत है, लेकिन हमार ननद ना अपने आदत से बाज ना जाती। यहीं तो बाइन तय, यहीं घरे, वहीं घरे, घर हो दई, चौड़रा मरी, वहीं तो बान्ही रहत होई ना। ये तो चाहत हैं कि हम यहीं रही, चौड़रा मारी। मोरे भौजी। अरे मोरे ननदो। अरे मोरे भौजी। ए भौजी। का? डलवाए बा फ्रिजिया के ना भैया से लदवाए दे। चला बहिनी, लाई लो फ्रिजिया। भौजी, ए भौजी, ए भौजी। हमार डाली बैगवा ना देखात बा। तोर भैया लइके आवत हन बहिनी, चला। ए भौजी, ये हमार सड़िया 5000 वाला बा। चला ठीक बाटे। अरे भौजी। अरे ननद। ए भौजी। का? हमार लकिटिया दे देते हमरे भौजी। ले लो बहिनी, तोहरे भैया दूसर लियाई हन, उहे ले लो। हमें दूसर ना चाहिए हमरे भौजी, ये पहिन के जावे हमरे भौजी। ए भौजी, नइकी कुर्सिया कहाँ तो लेके जाए तुम्हारी भौजी। चलो, चलो, ठीक बाटे। कैसे लेके जा तू? चुप रह, चुप रह, चुप रह। अपने ससुरे जाके रोई ना जाता। ए भैया, हमार फ्रिजिया। मार जैसे हाही आई बैठे है, पता नहीं का का भर गई। कूलरवा, वॉशिंग मशीनिया, कुल लगा हाँ, घर उजार के दई दा, तब इनकर करेजा जुड़ाए। जितना सामान रहा ना। भैया, स्मार्ट वॉच दे दे तो। हाय राम हो, मारा दुनिया का ननद होई, हमरे नंदे के हेठे। हाय। ले, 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 जीरो, जीरो। मटियो खन के दई दे, टाली ले जाए, तब इनकर करेजा जुड़ाए। चुप रहती न रे। का चुप रही? हमार सुहाग तक छीन लीन, हमार करेजा अरे मोरे भौजी, अरे हमरे नंद। जल्दी ये बोलाओ मोरे। हाँ, हाँ, बोलाओ। नहीं चौड़रवा के मारे गली गली, हाँ? गउँवा खबरिया के ले। हमार छोटका बैगवा दे दे तू, हला। मोरे भौजी। हाँ, हला। ये भगवान, ओ जनाऊ नाई लागत बाटे। चौरा लगा दे दादी मोरा भैया। चाउर। हे भगवान हो। ढलवा पैसवा वसूल हो जात मोरे भैया। अरे, लाद देहे है, गेहूं, चाउर, चना, मटर, कुल लाद देहे है। अरे, तू कम ना हया। मोरे भैया। हाँ, ना सून बा ना घर हमार। ए भौजी। का? पहलवा दे दे तू मोरे भौजी, गोड़वा में कुछ नाहीं बाटे मोरे भौजी। चला लाई लूहू पहलवा। अगर मैं बताए हो तू मंगाए दे होई। हम आउब लेके आऊ। ए भैया, बियाह वाला चैनवा उतार के दे देता मोरे भैया। अरे मोरे राम हो। का जानी केतना इनके भछम छही वाली आन बा। कैसो जा तू हमार घर खा ले। हाँ, चला बोलाए लेब जल्दी आई। हाँ, ना बोलाओ त सून भर रहे यहीं ना। चला। जिन रो, जिन रो। ए भैया। हाँ। वॉशिंग मशीनिया ख्याल से लदाई दिया। अरे भैया। लदाई दे है, लदाई दे। भूख मिटात ना, पता ना का का लइ जइहीं। अरे मोरे भौजी। चुप रह, चुप। चला। चुप रह। हमार भौजी के जुड़वाए रहू ना। ए भौजी। का? कहत हई ना। हाँ। स्क्रीन टच वाला मोबाइलिया ना हो, का बोलन, जौने बड़ा बड़ा कूदत है मुकदमा वाला टीविया दे दू मोरे। चला लाई लो, धर। टीविया दे है, ला दे है। जैसे हमार नैहरवा एकदम उजार के जाई, हमें लागत है। टीविया ला दे है। ए भैया। हाँ। ढलैया वाले, ढलवाले इनके पैसवा दे दिया, भड़वा हमरे भैया। अरे भड़वा। सब जिनगी खाए ले जाई जैसे। ए भौजी, बिदैया दे दू मोरे भौजी। चला पहुँचा, गड़िया के लगा देत है बिदैया। अरे मोरे भौजी, 2000 वाला नोटिया दू मोरे भौजी। 2000 के नोट अब बंद होइ गे बिट्टी, चला। चौड़क्की नोटिया दे दू भौजी, गोदरेजवा में से निकाल। हे भगवान। अपने नंदिया के बछौआ ले जाई दे दी, वो ढलवाला। हे बिट्टी के पापा, बछौआ ले तो छोड़ के दे दे बिट्टी, ले जाके दे दे। नहीं मोरे भौजी, भैंसिया लागत है, वो लदवा दे तू मोरे भौजी। चल, चल। बहिनी, उ बड़ी लतही बा, का करबू ओके ले जाए के? खा लेबे मोरे भौजी। जाए दे, एक्के बहिन रही, चली गई, दे दिए, कम से कम अपने ससुरे खुश त रहे। हाँ, खुश रहे, हमार सोहाग तक छीन लिहिन, तोहईं का करे के बाटे है? अरे, त का चिल्लात हू? चिल्लात हू। छीन लिहिस, जना दूसर केउ लइ के बा। ऐसा नंद बेनंदई रहे, तबो नगद रहे। हे भगवान। इनके इतना तक ना समझ में आत कि हाँ, सरबस त तू लइ गऊ, का सोहगवा तक लेहे गऊ? अरे पागल, हम ही कहत ही, लइ के गई जवन है, तो बहिन रही, उहे लइ गए ना। चुप रहा, बहिनी के बहुत पक्षदारी खींचत है। तब केकर पक्षदारी खींची? जैसे हम कुछ नाई, हमार कौनो मतलब नाई बा। अरे मतलब बा, हम ई नाई कहत है। जैसे अगर लइ गए उ, कम से कम अपने ससुरे खुश त रहे। हाँ, हम अपने ससुरे में भले दुखित रही, अपने सुहागो खातिर, जाना? का खाए बिना मरी जात हू का? नहीं, नहीं मरी जात है। हाँ, अरे भैंस बान्ही बा, गोरू बान्ही बा, गाय बान्हा बा, बछवा बान्हा बा, आराम से खियाओ न। चला, तोहार चला होत है ना, तो गइया बछउआ, भैंसिया पड़उआ, तू कुल दइ देहे होता, समझा? बिला टहरत है नारी बगले परोसे, रान परोसी देखत हन, और का चाहे? का चाहे? सरबस तो दइ दिहे घर उजार के, अबे पता नहीं का देवैया रहे। हे भगवान, अरे रजकौ गलीमत होई चाहे, तू न देबू, माई ना आई बा जानता हो, बाबू ना आई हन, के दे ओका? भाई भौजाई दी है भाई भौजाई दे ही। रज के उनकर मन मुरकत नाई, हाँ? भैया हे ई दइ दा, भौजी हो दइ दा, जैसे पता नाई केतनी हाही दौड़ी बाटई, हाँ? अरे हाही न दौड़े, ओकर अकेले भाई है हम, हमसे न मांगे जाए, दूसरे से मांगे। तो होक ले गए होतिन तबो नगद रहा। अघा जाती ले कहाँ जाके। रह तू? जहाँ रहइ के रह, हम जैसे भाई हम रह लेइत। हमार त मना कहत बम्बई वाला रूमो एक लिख देई ओ। अरे हाँ, तब का? बम्बई के रूमवा ना आए, घरो लिख दे। अरे तो हाँ, चला जा। अरे लिख देब, कम से कम आ जाए अपन दुकान डलिया, ओहिमा आलर पालर खोल के रहे तब। चुपे रहा बिट्टू, पापा बहुत तू बोली है, जाना कि नहीं? बहुत हम बर्दाश्त करत ही। ए भगवान। जौन नाई तवन बूके जात है, नाई बोलत ही ते। बूके जाई और का कही? तू बनवाए ना आई है बम्बई वाला रूम, समझा? हमार बाप दहेज देहे हैं, समझा? अच्छा चल, खिसियो जी, चल दूसर बनवाए देब हम तोर गटई में के लेके गई तू। हाँ चला, जब से आई है तब से तू बनवावत है, बाकी बाटई है, बनवाए देई। जौन रहा उहो उतरी गया कुल केकर हमार। बनवावा झुलाए हऊ? हम अपने नैहर के बनवावा झुलाए है, समझा कि नहीं? हाँ, नहीं यार। ले तो घर आ बिया। करे, अगर उ जवन है ओका हम गरीबे घरे मड़ई में ना के होई, त का करे तोसी मांगत? त रहे दे होता, यहीं रही होती, नहीं लइके होता, महाराजा घरे कह दे होता। हाँ, महाराजा घरे। आई हऊ तू हमका भूजत हऊ, महाराजा घरे लइके होई। का तो है भूजे है? बिना मतलब वाली बात करत है। बोल जिन और चल। जब देखा ना तब जरता ही रही ही।